कहियो ना घूमी, हफ्ते में एक दिन छुट्टी मिले तो वो ना घूमी, तो हम काम करी। और कुल दिन पढ़े जाएगा। पढ़े जाते तो पढ़ के, अरे तब तो अरे तो पढ़े, सिराने मार मार। अबे, चला जाओ तू यहाँ से। अरे, कहाँ चला जाए? चला जाओ। चला जाओ। चला जाओ। चला जाओ। है कुल हुआ करवा काम तो है ना जात है, मने बताओ, मेहरी कत्ते तैं देबे मार कर ली सी। 5000 हम दे देबे। ठीक। और छोड़ दो, और लेकिन बड़के लड़के को हमरे बहुत दबाए के मारे हो। उनके तो अब ठीक है? अरे, हाँ? उनका अब देखो काहे से? कौन हाल होता है। मेहर बसुआ है ना, ओकर हम समझे ना, हाँ, बतिये समझे। समझ गए ना साहब? हाँ, ठीक। बस चलो, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, अब 5000 रुपया। हाँ, ठीक है। देखिए हाथ में, अंदर। ए साहब, ए सुन ले साहब, हमरो सुन ले साहब। ए चलाओ साहब। ए सिपाही, देखो का बुलावत है, देखो। ठीक। रुको जरा। क्या है, बोलो? साहब, कौने कलर के चड्ढी पहने हो? क्या बोल रहा? बता दो ना साहब। हट! बदतमीज साले। ए साहब, ये, साहब, सुन। क्या हुआ? हमें पता है नहीं पहले साहब। हट! बदतमीज साले। का कहत हो? साहेब, हम बदतमीजी करत हैं। का कहत हो? अरे, अब रहा दो साहेब। बताओ, बताओ, का बात है, का कहत हो? कहते किस कलर की चड्ढी पहनी? बताओ, मार साले का। कहल तो गाल में गोली मार दो साहेब। अच्छा, रुको, रुको, क्यों फोन आवत है? हेलो, हाँ, नमस्ते, नमस्ते। के बोलत हो? अच्छा, अच्छा, का मामला है वो? ठीक है, ठीक है, पहुँची तो, पहुँची तो। ए सिपाही। हाँ साहब। सिंगार जितने बच्चा लाल विश्वकर्मा के उनके पतोहे को कुछ मामला हो गया है, हाँ। और काम निपटाए का आई थे, जब तक तोरे सब चौकी देखो, ठीक, और कैदी के ख्याल रखो, कोनो मामला हो ना, कहने को इनका सस्पेंड कर दिया, ध्यान रखो, ठीक है? जाओ साहब, बेफिक्र रहो। ठीक है, ठीक है। ऐसा है सिपाही, हाँ। साहब चला गया है, अब तू जाओ, कैदी का ख्याल रखो, और हम यहाँ बैठे थे, अगर केहू यहाँ से आवत है शिकायत करे, तो हम ये देख लेबे। कुर्सिया ले ली? हाँ, कुर्सिया ले लो, जाओ बैठो। का करी यार, कुछ साहेबो चला गवा, क्या नहीं कहाँ मामला देखे, का बताई यार, कौन जुगाड़ लगाई हम। हम मेहरारू अकेले घरे परेशान होई। का, चले जब छुटे जो कौनो मेरा अब्बा, दादो के मुँह मूती था अब्बा बताई। Oh no! छुटे दियो हमें। ये सोए गवा है। वाह, सोए गवा हमें लागत है। सोए गवा, हमें कौनो जुगाड़ लगा के निकरे के पड़ी। लेकिन एक सेकंड। अला, यहाँ बांध दिया कर मुँह। तो सोए गवे करा है। आओ, कुल सोहार मचाए आए हो। अरे, अरे, ये तो सारा दरवाजा बांधे आए हो। अरे, पकड़, पकड़ भैया। ए सिपाही, का बात हो? अरे साहेब, तू चला गयो छिनरई में, और भाग के कहीं। अरे चूतिया, छिनरई में गए कि मामला देखा गए, तार दिमाग खराब है। अरे वही शिकायत में यार, वो कह दिया भाग के साहेब। जा, जा, लेके आओ, नहीं सस्पेंड कर, का कह के करें कि कौनो मामला ना है। अरे देखा रहने में आया, वहाँ लगे इनके मुँह, मुँह बांध दिस रहा। जा, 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 लेके आओ। जा, जा, लेके आओ। पकड़, पकड़, पकड़। थक गयो? अरे थका तो लगबे करी। अरे तो पकड़। ससुर है, बहुत दौड़ा आया। ले चल साहब, चले। बहुत दौड़े। बस, बहुत दौड़े। ससुर, अब तो नौकरी चला गई रहा। अरे, इतना रनिंग तो हम अपने ड्यूटिया पावे खातिर नहीं करे। चल ले। चल बे। अरे ससुर, वो भाई नौकरी चला गया, तोहरे चक्कर में छोड़ दी। चलो अंदर तब छोड़ी साहब, फिर बंद कर दिया साहब। ये बंदे करे खातिर तो पकड़ के ला। ओह नो! दादा, ले आओ साहब, पकड़ लाए निकल। इतना समय लगाए दो यार। अरे का करी साहब, दौड़ा रहा था। अरे साहब, ये दोनों जने हमें दौड़ा रहे साहब, हम कहाँ दौड़ा रहे? अबे चूतिया, वैसे दौड़ा रहे, कितने दौड़ा रहे? नहीं, दौड़ा रहे। ससुर, वो दबा सोना भाग। अरे साहब, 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 सुनो, अरे सुन ले, सुन ले, का बात है, बताओ। साहब, ऐसा है कि गलती हो गई, अब ना दौड़ाए साहब, ऐसा है, कुल ले देके छोड़ दो साहब, हमें गलती हो गई साले। हाँ साहब, अब ना सिपाहिन का हमरे परेशान कर दो, गलती हुई और बताओ तो। साहब, हम नाहीं परेशान कर साहब, खुदे हमरे दौड़ाए साहब। अरे हमरे दौड़ाए कि तू दौड़ाए? साहब, पिछवा खेत रहे तो हम भाग रहे ना, भाग रहे। ले जाओ, कपड़ा निकाल के धो, चल। रुको जरा। चलो, बाय ससुर। चलो, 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 जा, जा। भाई, बहुत काम है। बहुत दौड़ा जाए साहब यार। बहुत बेकार कैदी रहा लागत। अरे बेकार। बहुत मारा। कौने, कौने बच्चन दौड़ाए। टूट गए पैपिया, तो सोच ले कौन मेर मारे। हथवा लाल हो गए मार मार। ए साहब, ए साहब, बहुत मारो साहब, दहिया में पिरा साहब, छोड़ दो, कौनो मेर ले देके साहब। चूतिया मारो बात कर दो, तुम्हें तो और बड़बड़ हो रहा है। सुन ले साहब, सुन ले तनी भर। क्या सुन लो सिपाही, देखो का कहा। साहब, एक का सुना एकर बार बार। अरे नहीं, सुन लो क्या बहुत बदतमीज आदमी है। सुन लो, अच्छा सुन लो, सुन लो। सुन लो साहब। जाओ, जाओ, सुन लो। का हो गया? कुछ ले देके छोड़ दो साहब, छोड़ कर हमने छोड़ दो, मैं का झूठे बंद करे साहब। तो ते का दिया चाहते? साहब, ले लो 5000 रुपया और का। 5000 नहीं, 20,000 लागी। अरे नाहीं साहब, गरीब आदमी हैं साहब, 5000 से कुछ थोड़ा बहुत बढ़ा के चढ़ा के ले लो साहब, बहुत गरीब है, हमहू मंगवाई परी के उसको। नहीं, नहीं, तू ससुरो दौड़ाए कितना हो मन का? अरे साहब, गलती हो गई साहब, अब नाहीं दौड़ेबे साहब, छोड़ दो कोनो मेर के। हम अब साहब केहू से मंगावे परी, मोबाइल दे दो, बतवा ली, केहू से मंगा ली साहब। नहीं, नहीं, देखो साहब, हमने मनिया नहीं, पैसा लागी 10,000। और 10,000 से कम हम साहब से बतिये नहीं करबे। ज्यादा हो जी साहब, 10,000। अब ज्यादा हो जाए चाहे कम हो जाए, दौड़ाए के ना हो साहब, हमने मन में नहीं करी है 5000 पे। तो साहब मोबाइल दे दो, हम बतवा ली साहब, मंगा ली पैसा। हेलो, मंगा लो, लेकिन जल्दी आ जाए तब भाई छोड़ा। हाँ साहब, आ जाए। ठीक है, मंगाओ। ठीक है साहब। बतवा ले, लेकिन 10,000 रुपया लागी। ठीक है साहब। हाँ, जल्दी मंगाओ तब भाई छोड़ा। हाँ, नमस्ते गुप्ता जी। अरे गुप्ता जी, जो हम गल्लवा दिहे रहन, तो 10,000 रुपया यहीं पे भेज दो मोबाइलिया पे, यहाँ हम तनी यार गम में बाझन। हाँ, आई के हम तुमसे काल मिलबे। ठीक है, ठीक है, और का? हाँ, तो चल जल्दी भेजो, मतलब हम बहुत बुरम बाझन। ठीक है। हो गया साहब, भेजे हैं। अंदर बैठो, पैसा आई तब छुटबो। ठीक है साहब, और का? का कहत रहा बाबू? कह रहा साहब कि ले लियो कुछ पैसा वैसा, छोड़ दियो, हमहू कही है। तो कितने में डन किहो? अब 10,000 पहिया डन करे न, वो कहते फोन पे पहिया आवत है तोहरे मोबाइल से। तो आइए पैसवा देखो। बस वही देखी थी। हाँ गुप्ता जी, 10,000 रुपया आवा है। तो आए गए तो छोड़ दो, जाओ, छोड़ दो, जाओ। ठीक, ठीक सर। चला जा बे। आ गए साहब पैसवा? हाँ, पैसवा आ गया, जाओ। अच्छा। साहब, हाँ? तो बात रहा साहब। का भाई? बताया ना कौन मेर चड्डिया पहले।